फ्रेंड्स, राधे राधे। आज हम आप सभे के लइके आए हैं एकदम हरियाली में, और आप सभे के चिड़िया देखाउब, जौन कि आसमान में बहुत अच्छा, आसमान ही समझ कितना अच्छा बाटे। एका देखत जा, इतना सुंदर आसमान बाटे, हरा भरा जैसन बाटे आसमान। आप सब देख सकत हैं, हम चारों ओर का आप लोग के आसमान देखाउब और ओथा देखाउब, चिड़िया भी देखाउब। पहले आसमान देखा और हरियाली देखा। चिड़िया हम नाय देखाई पाए आप सभे के, काहे कि आसमान में उड़त ही ना, आसमान में कुछ दिखात नाय बा, इतना अच्छा हमार कैमरा नाय बा। हम तोहर जाके और तुलसी पेड़ देखावत ही, देखा कितना अच्छा हमार तुलसी माई बाटे, देख ले चा, देखता है या, हाँ देखा या, बहुत अच्छी तुलसी माई है हमार। देख ले चा। और सब जने एमे रोज जल दिहा करा। और हरियाली रही, बहुत अच्छी लागत ही देखे में। ई प्रसाद जौन चढ़त है, ओमे बहुत काम में आवत हिन। और आपके यहाँ, हमरे यहाँ तुलसी माता बोली जात हिन, आपके यहाँ का बोली जात हिन, हमें कमेंट में जरूर बतावत जाया। तब तक के लिए बाय बाय। आज के वीडियो में इतना।